बाबूजी प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा। कहाँ चला गए रहा तू आज? अरे बाबू, हम चला गए रहे नहरवा पे। अरे बेटवा, का करे तू नहरे घूमत रहा? जानता है इकलौता बेटवा तू हमारा, जितनी रुपया धन दौलत रखे ही सब तोरे ताई रखे ही, और तू जाके वहाँ नहरे घूमत हा, कौनो लड़किया तोका ढकेल दे, नहरे में बूड़ भर आ जा, दिक्कत तो हमका होइ जाए ना। अरे बाबू, का बताई, गौनक 3-4 दिन अपने नहरवा कटिए लगा रहे ना, तो हम कहे जाई दो चार मछरी हमहू लेत आई। राम, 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 राम। कहो, पंडित जी के बेटवा मछरी खाए लागे। पूरा गांव जानता है पंडित जी एकदम शाकाहारी यहाँ, और हमारे बेटवा जौन है मछरी खाए लाग। अरे बाबू, सब गौने वाले मारत रहे, हम कहे दो चार मछरी अपने बाबू भी न लिए चली। कौन है रे? का बेटवा, तोका पता है ना कि हम साधु संत हई, हम गोस मछरी ना खाई बेटवा। बाबू, हम सुने रहे हैं, आज देखु ले, साधु संत महालंठ होत हैं, देखत ना आया है? गोस मछरी खाए के हमार शरीर कितनी बनी बाटे। लेकिन एक बात जान ले बेटवा, यही पंडिताई कई के ना कितनी रुपया हम नाम तोरे जमा कई के रखे हई, तो कुछ पता बाटे? बाबू, भले तो इतना रुपया जमा कई के धरे आ, लेकिन आज तक हमका एक टूटा हुई साइकिल ना खरीद पाया। तोरे कमाई से हमका मतलब का है? अरे बेटवा, ये तो हम तोरे मुँह से सुने चाहत रहे। 6 लाख रुपया ई बंगला बनवा में लगा बा हमार, और 2 लाख रुपया ना तोरे कमरा में रखे, आज तक तोका बताए ना है हम। और रही बात बेटवा रुपया के, रुपया जहाँ एक बार शंख बजाए दे ना, रुपया तुहीं बरसे लाग। और रही बात बेटवा ना साइकिल के, तो साइकिल ना चढ़े मार बेटवा, पंडित जी के बेटवा है ना, तोका आज दुई चक्का गाड़ी खरीदब। जा, 2 लाख रुपया तोरे तकिए के नीचे रखी है बैग में, उठाए लियाओ और चली तोका वहीं बाजारे लियाए के आज तोका दुई चक्का खरीद देई था। ठीक है बाबू, जाती लावा है। हाँ, जा। हाँ बाबू, रखे तो रहे रुपया। ए बाबू, रुपया खोल के देख ली। चुप रह सार, नहीं तो मारब एक चाटा। इहे रुपया देखे गए ना, हम कितना मनई के दुआर घेरे रहत रहे, कितना बार हम शंख बजाई, शंख बजावत बजावत गांड़ कल्लाए लागे, तब जाके हमका रुपया देखे के मिले। और तू क्षण भर में रुपया देखे चाहता है यार। चला बाबू, फिर गाड़ी खरीद ले। हाँ, चला। ए बाबू, हम बुलेटे लेबै। अरे बेटवा, तोका बुलेटे खरीद देबै। अब पूरा गांव जाने ना कि पंडित जी के बेटवा जात बा। हाँ, ठीक है बाबू। बाबू, हमें रस्ते पेशाब लगी, जाए के आई। बेटवा, होशियारी हमसे ना चले, बैग हमका दे दे, तब जाए पेशाब करे। हाँ, ले बाबू, ले। काहे कि तोहरे ऊपर हमका विश्वास ना है ना, पता लग बुलेट के जगह तोका। रुका, करनो के लिए फोन लगाए के कह दी, हमरे बाबू 2 लाख रुपये ले जाता, गाड़ी खरीदे, ओकर कैसे के पैसो पेल द्या। हेलो, हाँ करन, अरे 2 लाख रुपये लग जाता, हमरे बाबू गाड़ी खरीदे हमरे बिना, ओका कही कि दोनों जना कट लगाए कैसे पैसो पेल द्या। हाँ, चले होए पार्टी करे होए। हाँ, हाँ, जल्दी आवा। अरे यार बेटौना हमार कहाँ चला गया, अबे तक मुतिन ना पायसु। बाबू, चला। का बा मुते? हाँ बाबू, लाओ बैगिया हमका दे दिया। ले बैगिया ले रहा, साथे रहबा तब बैग देब बेटवा तोका। हाँ, ठीक है बाबू, चला। हाँ, होशियारी बाप से ना चले। ए बाबू, अब हमरे टट्टी लागत है। का खाए रे रतियन पे? मछली खाए रे बाबू। अच्छा, मछली खाए कोल्ला लागत है? हाँ बाबू। तो जा कोल्ला करे आ। हाँ, जा दे। ए हे, रुक बेटवा रुक, होशियारी हमसे ढेर न चले। बैगिया हमका दे जा बेटवा। ले बाबू, तू। अब तुहूँ शुभ मुहूर्त पे जात है, कोल्ला करे बार बार, जा हगे आओ। हेलो, हाँ, कहाँ बाटे बे तै? अरे बे रुक, बंदूकिया हेरत ही, मिल जाए तो ओकरे बाद लइके आई, तबे तोरे बाबू कट्टवा दिखाई, तबे तो ले पैसवा। हाँ, हाँ, जल्दी आओ। कौन जगह से बाटे? अरे यहीं मौर्या बाउंड्री के लगा, जहाँ बैगनवा बोआ बा। बस ठीक है, रुक, रुक, आ जाए हम। हाँ, हाँ, आओ, आओ। बाबू, चला हम टट्टी कइ ले। ले, चला। नितुन बापू तो दिखात हा, देखी कौन मुड़त हा। हाँ, सही कहा था, फिर ओकरे बाद चली लूट ली। हाँ। बाबू, हमरे थकाई लागत है। अरे बेटवा, तोरे हगास लागे, मुतास लागे, थकाई लागे, जानता गाड़ी ले चलते तोहरे बिना तो तोका कम से कम खुशी रहे के चाही। अरे बाबू। ए पंडित, जौन तहार बेटवा रुपया भरा बैग लीन है ना, ओका हमरे हवाले कर देना, तो मार देब गोली, छितराई जाबे। हे बेटवा, बैग इनका दे दे, नहीं तो हमका गोली मार देइहैं। हमार जान बची रहे, बहुत रुपया कमा बेटवा, पंडिताई में कम रुपया ना है ना। हाँ बाबू, दे देत ही। हाँ, दे दे बेटवा। लाओ, ये बैग दे दे। जान बची रहे, बहुत रुपया आए। हाँ बाबू। और सोना चांदी पंडित कहाँ रखे अहा? का बताई भैया, जौन हमार एक भुसौला है, भुसौला के बगली की भुसौली है, भुसौली में अंदर जाबे ना तो एक ही बक्सा है, बक्सा के अंदर एक ही बक्सी है, वही में सब रुपया हमार ससकी है। क्या भैया, अब इनका सही छोड़ दे, इनका सही रुपया बहुत ससकी है और निकरबो न करे, और चली भाग चली। गाड़ी प लात मार के भाग ले। ठीक है। अरे बाबू, ई का होइ गवा? अरे बेटवा, हम तो लूट गए, बर्बाद होइ गए। अब पंडिताई करत करत हम थक गए भैया, इतना रुपया बटोरत, लेकिन सारे छन भर में लूट के भाग लइ गए बेटवा। मारू गा हाँ सारे ने। बाबू, हमरे गाड़िए पे एक लात मारन, फिर हमें टट्टी लग गए। तो तोरा टट्टी लगे के वजह से आज हम लूट गए, बर्बाद होइ गए। नहीं कब का हम पहुँच गए होत एजेंसी पे तोरे बिना गाड़ी निकाले बिना। बाबू, यहीं रुका, टट्टी कइ के आवत है। जा कइ आओ, सारे सब रुपये तो लूट लइ गए। हेलो। हेलो। हाँ, कहाँ बाटे तू सब? हाँ, यही महुआ के पेड़ों के नीचे बैठा बाटी। हाँ, हाँ, हाँ। वहीं रुका, हम आवत ही। ठीक है। या फोनवा करता है वो। अरे वो पंडित के बेटौना है, जेके लूटे बही। कितना बड़ी? पता ना, कहत बा वहीं रुका, आवत ही। ओहो पार्टनर, बैगो खोल के चेक कीन जाए, कितना पैसा बा हमें? हाँ, खोल, खोल, देख कितना रुपये बा हमें। कहो हे, बिना हमरे आए तू सब बैग खोलता है? के है तू? भूल जात गया, हमइन अपने बाबू से बैग लुटवाए, तू हमइन का भूल जाता है? अरे लुटवाया तो का करी, जौन तोरे बाबू ससका के रखिया, ओमन जा निकारा। एमे से तोका सबका 10,000 रुपये मिले बस। 1 रुपया ना मिले तोका। कहो, हमइन पैसा मरवाए, हमइन से गद्दारी? का तोसी गद्दारी? अरे यार, हमका पैसा ना देबे का? किस तोका पैसा देबे हम? हमरे पैसा तू बतावत हा। इनका भैया 10,000 रुपये देके भगावा, हमारा तो 1,90,000 रुपये हो जाए। हाँ, सही कहता। हाँ। ये लौटे, 10,000 तोका मिले बस। हम 10,000 रुपये ना लेब, हम 1 लाख रुपये लेबै। तू मेहनत ना करे बाटे, हम दुनो भाई मेहनत करे बाटी। 10,000 ले खोले, ना तो ये बंदूकिया तोरे गड़िया में डाल देब बही। कौन है रे? भाग, भाग। अरे सरवना, हम घर के रहे ना घाट के। चल निकल, हट। जहिया रडारे पे आ जाबा तू, मार देब गोली छितरा जाबा तू। जहिया रडारे